उड़ते बादल से पूछो, बहती नदिया से पूछो। बतावा, घर भरियल, नाती नतेरुआ एकदम अइसन लगत ई घर ना, ई बारात हउए आयल। तीन दिना बिन से सवाल है, लेकिन अब ये सब जात हउए तो फिर एकदम सुन्ना काल पड़ल हउए। एक जने पता न कहाँ गइन, पता न धोती कपड़ा रखे हइन कि ना रखे हइन, बिटियन के विदाई करे के हउए। पतोहियो कुछ समझात ना, का करत हो पतोहू? हम कुंवारे में गलती त कइले बानी, हम कुंवारे में गलती त कइले बानी, बाकी एक बेरी, बाकी एक बेरी गंगा नहइले बानी। का बाबू? का बाबू? हे बानी, हे। अरे, गैसवा चालू हो, दूधवा रखे हई। आई देखत रहो, नहीं दूधवा बहि जाए। हाँ, बाबू बोलावत है ना, हम आवत है। हाँ, हाँ, देखत रहू, देखत रहू। हाँ, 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 देखू। का एन्ने करत हइन सरवा, कुछ समझे में ना आवत हो। राते इतना नात नतेरुआ सब पूरा मेहमान रिश्तेदार भरिएन कि सरवा हमें जगह ना मिलल सूते के। बोरा बिछाए के त कैसो कैसो नींद आइल राते। का बाबू, बुलाया का? का करत है रे? आय? कुछ ना, खाना बनावत रहे बाबू। खाना बनावत है कि रील बनावत है? आय? ये कहेस बाबू, हम रील बनावत है? मोबाइल ते ले, 24 घंटा हुए। हाँ, वो गाना अच्छा, देखत रहे सुन। बाबू। हाँ, ठीक, ठीक। कुछ कर। हाँ। बिटियन के विदाई करे रखले आऊ धोती कपड़ा कि कुल भारी ना हो? बिटिया के विदाई करे खा। नाहीं बाबू, हम गए रहे ना, एक के पाए रहे, हाँ, त हमरे भौजी कहा पहिर के जा, पहिर जा, नहीं सब का कहे, हम पहिर चली आए। और पहिले के ना हो, इतना दुनिया मान के पेटी, बक्सा, ओकरे बाद देखत ही बैग। नाहीं, और ना बाबू, कुल पुरानी होइ गई हो। पुरानी कुल होइ गयल हो? हाँ, कुल पहिर नाहीं, कुल पुरानी होइ गई। एक दिन तू जौन पहिन लेबू, तू पुराना होइ गयल। हाँ, तो एक दिन पहिर ले, कहाँ खर्चा रह जाए का? उ तो पुराने कहाए ना। हाँ, तो उहे चीज ये एक पहिन ले तो दू चीज ठे अपन बचाए के रखे रहा है ना। रोज पहिने जरूरी है, महीना भर में 30 ठे साड़िया बदलत रही है। हाँ, 30 ठे बदलत रही थे, काज कहाँ 30 ठे बदलत रही थे। अच्छा, ठीक हो, हले, हला रखे रहे हम, कितना है? जी। ले, 10 वाली होगी। हला, ई 10,000 बा, 3-3 हजार के साड़ी ले लेहू दू ठे। हाँ। और कुल सामान ओन्ने बिना, ठीक बा? ठीक है। मीठा कूचा कुल ले लेहू। ठीक है। और साड़ी तनी देख के लेहू, ऐसे छेदा ना रहे ओमन। ठीक है बाबू, देख लेबे। हाँ, एकदम अपने ना चमकीला चमकीला बढ़िया साड़ी ले लेहू। ई जिन कहू कि दूसरे के देवे के तो जौने आला भाषा पाई उसे दे दे। नहीं बाबू, निक के लेबे हम। हाँ, ठीक है? चलो, और देखा उ कहाँ हुए पगला सरवा के लिए आई जाऊ। ठीक है, चलते बुला लेबे, जा। हाँ, जा, जा जल्दी। बतावा, विदाई के समय आई गल, एक के कुछ ऐसा व्यवस्था ना करे है। जाता रा परदेस बलमुआ, हमका घर में छोड़ के, जाए से पहिले खइला ओठ लाली से का हो, कैसे निहा ओठ लाली से रोटी बोर खा था? अरे, वह गाना देखत रहे हैं। हाँ? कि सब्जी की जरूरत नहीं बा, आजकल ओठ लाली से बोर के खवाता। कहाँ जात हो? आए तोहे बुलावे, और कहाँ जात हई? हमें का बुलावे अब? तू का बुलावे आए है? हाँ। बजारे जाए खा। बजारे जाए का? हाँ। कुछ आई का? आज बनी का? कुछ आई का, बनी का? मोबाइल धर, चोंगा एस। विदाई करे खा, विदाई। अबहीं तो तू आऊ है का विदाई कर? हमार विदाई? हाँ? अरे तोहरे बहिनी के विदाई। अच्छा, बहिनी के विदाई? हाँ। अच्छा, बाबू पैसा देहन, कहन जा साड़ी धोती आन दे, सर सामान। हाँ। आ जइहो सब अपने घरे, चला बजारे लिए के। अच्छा, पैसे वैसे देन बाबू? हाँ, देहे हन, चला। हाँ, चल, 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 बहिनी की साड़ी खरीद दी बढ़िया, बढ़िया। अब, अरे, अब। अरे, रुका, बैठे, अरे, अरे। अब, अरे, बहरवा निकाली तब बैठाई कि तुम बैठा ले घरे में से? हम का कही, ऐसे बजारे लेके चला जाबा। बैठा। बैठी? हाँ, बैठा। हाँ, चला, बैठ। है, कायदे से बैठा तई। और कितना कायदे से बैठी, बैठ गया, चला। चली? हाँ, चला। बैठल हो, कायदे से बैठल है। अरे, ई का हो? हाँ? तेलवा खतम हो गइल का लगत हो? तेलवा खतम हो, तोहे नाहीं पता बा, चलावा तू हा, पता के के रहे? हाँ? कलिया इतना जल्दी में रहू, कहू चला घरे, चला घरे, चला घरे। अरे, तो हम का जानत है, तेलवा ना है मन? तेल खतम हो गइल, बताओ अब का करी? हाँ? का करी? हम का बताई का करा? चला घरे। बैठा ला और लेके चला। तो वहाँ बैठा के लेके चली। हाँ। अरे बाप रे, गाड़ी 1 कुंटल खुदा है, 1.5 कुंटल तू, आ घेरावत घेरावत गाड़ी के पसीना मुड़े आ गया हमरे। हम कुछ ना जानत, हमें बैठावा और लेके चला। नहीं, पैदल चला, पैदल। हाँ? बाजारे में तेल भराई, आवत के बैठ के। चला तब तोहरो तेल निकारब हम, चला। कनी का तेल निकली है। तू तेल ना भराई पावत है? कहाँ से तेल भराई पता नहीं। अब हाली हाली गोड़वा में जात बाना हो। बताई दी का तो है, हाँ? हाली हाली आई। का बताई देबू? गाड़ी ले ले, हाँ? हाँ? मतलब अब ऐसा बढ़िया पैदल ही चला होता। अब एप्पा बैठबू ना एकर मतलब, हाँ? आज बैठेबा, आज तो पैदल चली तो गाड़ी नहीं तो गड़मारी। हाँ तो गड़मरिये करत हा तू ना, और का करत हा? बैठ के जब घूमत रहू तो नाई, हाँ। आज तेल खतम होइ गेल तई से तो लगलू गाजे। गाजे। चला हमें बैठा के लेके चला डोलाई, तू चला। आवा, हाली हाली आवा। हे, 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 तनी सुना। बहुत बढ़िया लागत बाटे, तई मोबाइल देते, खे रील बना ले। अले। दा, दा। ले, बना ले। जिंदगी में देखे ना है का ऐसन घाम छा? नाही, कुछ बढ़िया लागत हौ ना, एके बना ले तनी रीलिया। हाँ, बना ले, बना ले, बना। फर फर का देखत है? हाँ, हम ना देखे, बना ले, बना, हाँ, बना, बना लेते हैं। बना। बना जल्दी। चिल्लाया था जिन। अच्छा, ना चिल्ला। शांति से खाली खड़ा होके देखत रहा हम कैसे बनावत है। हाँ, देखत है, देखत है। बोला जिन। हाँ, बोलम ना। बार बार का पूछेलू, काका पियवा कैले बा? बार बार का पूछेलू, काका पियवा कैले बा? एक बेरी, दुई बेरी, तीन बेरी, चार बेरी, पाँच बेरी चुम्मा लेहले बा। एक बेरी, दुई बेरी, तीन बेरी, चार बेरी, पाँच बेरी चुम्मा लेहले बा। अरे! करे, के चुम्मा ले ले रे? हैं? कहा? के चुम्मा ले ले? हाँ? के चुम्मा ले ले रे? अरे हम रील बनावत हई। बताई के चुम्मा ले हो? हैं? मोबाइलिया में देख देख कहत है, आय के चुम्मा ले हो? अरे हम रील बनावत हई, बकलोलऊ। अच्छा, शॉर्ट वीडियो बनावत है? अच्छा, शॉर्ट वीडियो बनावत रहे, भाई समझ में आई है। अच्छा, तभी कहाँ जाई वीडियो? ये इंस्टाग्राम पे। इंस्टाग्राम से कहाँ जाई? इंस्टाग्राम से नेट पे चले। नेट पे से कहाँ कहाँ जाई? तोहरा गाड़ी में जाए। नेट से कहाँ कहाँ जाए? पूछत हई तो बता नहीं पावत हई। चला। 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 रह गया बकलोल के बकलोला एकदम। हम बकलोल ना है। हाँ। बकलोल के नाम लेहू जिन, नहीं गड़िया पटक देब ऊपर है भाई। अच्छा, गड़िया पटक देब तो छोड़ब का? चला। हाँ, हाँ, चला देखे ही तो। आवा, देख ले बाटू। चला, बहुत बोलत है या। का बोलत है? बोलत है बड़का। अच्छा, चुप मार, चला, जाना कि नहीं? अब गड़िया ठेल के हम दौड़ के चल जाब घरे, यहीं जाबू। ई बताओ। हाँ। पैसा वैसा बाबू दे हन? देहे हन तब। कै रुपया देहे हन? तोसे का मतलब है कै रुपया देहे हन? देहे हन ना? अरे 1000 2000 देहे हन साड़ी खरीदे भरे कि ना? हाँ देहे हन भाई, हम ले लेबे। देहे हन? हाँ? कितना देहे हन? नदी गाड़ू, एन्हें बताइब कितना देहे हन। हाँ? का कहते, का कहते? कुछ ना कहते, देहे हन, चला। देहे हन काम भरे के ना? हाँ, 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 देहे हन। हाँ, चल, दुई साड़ी लेवे के बढ़िया, बढ़िया। चला, हम ले लेबै। हाँ, हाँ। दुई साड़ी ले ले, बहिनिन के होई जाई। चला, ठीक है, ले लेबै। आवा, हाली, हाली आवा। हाली, हाली आवा। नु फुकाउनु, गाड़ी चलावत है ने, तेल चुक जा, दूसर के बताए। मुँह देख कूच देबे भाई। समझत है? ज्यादा जिन बोला, जाना, एक तो पैदल डोलावत है, दूसरा मुँह कुचे आवत है। पैदल डोलावत है, हमें हाँ। कान्हे पे लाद के लेके डोलत हऊ। हाँ? अरे तो गड़िया तू चलावत है, हम चलाई थे। अरे तै हाँ? चला, ले। हाँ, तहीं जब तेल है तो ये चलावे, जब तेल खतम होत हम चलाई। बतियावत हन। तेलवा हम पी गए रे। आखिर का होई तेलवा तब? हाँ? अरे भगवान रे, कितना बताई कलिया जब कहे के भरवा ला, तो तू कालू के रहत, रहत घरे से आता भरवा। मार जल्दी लगल रहल, घाम लगत रहल बिहान। चला, लेके आए है जौन घामे में हमें। एक चीज जान ले। का? जौन नईकी मॉडल के साड़ी निकलल हो ना, हाँ। उहे हमरे बहिन के ले। आ नहीं समझ जाए, जितने बक्से में धरे उ साड़ी ने, कुल निकाल के दे डालब हम। अरे न संतोष हो, ज्यादा तोहरे बिस्मात बैठत हो, ज्यादा जरन होत हो हमरे साड़ी से ना। दे दे कुल उठाए के, जौन तोहर बहिन आए हैं, मुँह बाए हैं। बहिनी बदे बड़ा मुँह बाए है। गई तो रहू। हाँ। लेहू तो गप से पहिन लेहू। पहिन ना लेबे? हाँ, तो वैसे सबके समझल करा। समझा करा। चलो खरीदा। खरीदे तो और का करे जा? हे, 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 एक काम करा, हमें बैठावा। अरे हे, रोका, रोका, पहले रोका। अब हम ना डोलब, बैठावा पहले कुछ दूरी। चला, बैठावा। पैदल डोलाए के थकाए ना आवत हन हमें। चला, चला अब, अब तब मजा आए। भूज ले, भूज ले तहूँ। भूज का ले? आई हमरो समय भूजे। अच्छा, चला। हाँ, चला ले, चला। अबहीं सुकून मिला है, तनखी बैठ गए है तो। उतर, उतर, नीचे उतर। उतर कहत हई। उतर, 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 अरे। नहीं, नहीं, नहीं। उतर, उतर। नहीं, हम बैठ चलब। बैठ के जाबू ढेर, हाँ? अरे! तमाचा भाई ढंग लिया जब। उतर, नीचे उतर, नीचे उतर। यहाँ के बचावे वाला ना है, ढेर के मन बढ़ाई करबू तो मारब दुई तमाचा है, ढकेल देब खोरहिया में भाई। गाड़ी एक तो तेल ना है, दूसरे पैदल ले चलते, दूसरे बैठत हैं। दिमाग जिन खराब करा हमार, समझा? तोर का दिमाग खराब होतो रे? हाँ। हैं? दिमाग जिन खराब करा। कहे बैठा के ले चलत का होई गे? तोर फट गई? हाँ? अरे फट गई गाड़? गड़िया साइकिल समझे का? हल्लू का बोरा के नहीं बैठ जाबू, ले चलब गुर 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 गुर। हाँ, चला, चला, चला। हाँ, चलत तो ही है। चला। आओ, आओ, चल, चल। चल, हाली, हाली, लेट चला। मत कर। चल, चल, चल। अबे, हाली, हाली। जा तू, जा, हम चलते रील बनाइब। बहुत बढ़िया लागत बाटे। आज पैदले है, पैदले फायदा उठाई लेई और रील खूब बनाई लेई, नहीं तो गाड़ी बैठे तो फुर्र से एहर, फुर्र से ओहर, रील बनावे के मिलबे ना करत रस्ते के। आ चलत हई, अरे हवा खेतवा में बहुत बढ़िया लागत बाटे। अब चलत हई वही रील बनाइब हम। उड़ते बादल से पूछो, बहती नदिया से पूछो, इन बहारों से पूछो, इन नजारों से पूछो, इनको पता है मेरा नाम, इनको पता है मेरा नाम। हाँ, जा तू, तू जा, हम रील बनाइ लेब तब आइब। हम त नैहर रहत रहली एसी में, हाँ, हाँ, एसी में। इहाँ देह जरी जाता हमार रोडे पे, इहाँ देह जरी जाता हमार रोडे पे। हम त नैहर रहत रहली एसी में, हाँ, हाँ, एसी में। चलत रही हम कारे में, इहाँ मुँह फुकौना लेके चलता दुपहरे में। चला करे बढ़िया बढ़िया साड़ी ले ला, एकदम फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास ले ले। कहे बोलत? अरे, कहाँ रह गईली? कतौ रोडवा पे लौकतो ना हो। कहाँ गईली? चली पहले रील बनाई ले। हाँ, जब जब कहबू हॉर्न दबाइब, जब जब कहबू ब्रेक लगाइब, आ जब जब कहबू हॉर्न दबाइब, जब जब कहबू ब्रेक लगाइब, ले चलबै यूपी बिहार गोरिया आए के बैठ जा, ले चलबै यूपी बिहार गोरिया आए के बैठ जा। ले चलब डंडा से मार के गोरिया दौड़ के चला। करे, बताए हमें, हाँ? बताए है कि हम रील बनावे जात है कि बिल बनावे जात है? गायब होइ गए पिछवा से, बताओ, आधा किलोमीटर हम चला गए। हाँ, देखत है कि रोड खाली, रोडे में गड्ढा में घुस के रील बनावत। मारब जौन जौन पड़ाका बा ना, दिमाग होश में होइ जाई। तो हम कहे पैदल चलत है ना, कुल बनावे लायक रहा। अरे, तो बनावे लायक रहा तो बताए के बतावा, हमार जीव सुरुक गल, बतावा कि कहाँ गायब होइ गइल। पीछे देखत ही साफ है, देखात है एकदम। चल, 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 आज तोके बताई ले, चल। अरे, अरे, अरे। चल ना बा, लथरार देतो है हम ही। अरे, ढकेला जिन हम्मे, अरे, अरे। ढकेला का? नहीं, ढकेला का? चल, चल, चल। चलत है, चलत है, हाली, हाली चल, जैसे रिलिया बनावत रहे। बतावा, आधा किलोमीटर मेहरारू पैदल डोलात। एकरी नाई मेहरारू तो जिंदगी में पहली बार भेंट भइल है। चला, अच्छा। का चली रे? हैं? तो ऐसे रील बनावे लागे बड़ा आया है। रील बनावे के जब घरा रहले फुर्सत में, केहू रोकल हवे? कहीं ना केहू रोकल। छता पे चढ़ के बनावा कर। छत पे चढ़ के बनाए, तोहर बाऊ चिल्लाए लगी, "पतोहिया, पतोहिया।" अरे, तो दिन भर नाझे रहते घंटा तोहरे रखवारी में बाबू नाय घुसल रहतन। नाही, नाही घुसल रहते। अरे, हम कहते एक दा खाए आवलन, हाँ। एक दा दुपहरिया आवलन, संझा के सोवे आवलन। तीन टाइम बाबू आवलन, बाकी दिना भर का करे लेते? बाकी और काम नाय बाटे का हमें? का काम बा? सुना पहले, ये कुल चिड़िया घरा थोड़ी मिले। ओ, लोकेशन। हाँ, लोकेशन। ओ, त रतिया के आवल कर, हमहू आवल करब, टार्च देखावल करब, आ तू मारो भक्क से सही हो जाबा अब्बे। रतिया के रील बने का देखाए हो? हैं? हाइलोजन एक खरीद दे। हाइलोजनवा से का देखाई? तोहार चेहरा खाली? हाँ। और ई कुल जो बैकग्राउंडवा हो ना, ई हैलोजनो से ना आई। सुन, देख, जब तोके रीलिए बनावे के हो ना, हला मोबाइल। हाँ, मोबाइल हमार दे दे। और तोर वाली मोबाइल का भाई? हम अपन घरे धई का है। हाँ, तो घरे धई का है, हमरे में बनाए हो मोबाइल, अगर कतौ वायरल भल तब पूछब हम। हमरे मोबाइल में अगर कौनो गड़बड़ी भइल ना, हाँ। तो जान ले, एक औलाद बाहरे जाई ना, बताए देत है पहले। का हो? हाँ? हाँ, तब का? अंड बंड काम करत हो तू। अब यार हे, अंड बंड काम ना करत है। हाँ। आउ मोटकी भौजी जवन है, इन्ने देखा, उन वीडियो बनात हिन, वो वायरल होइ गइन, और उन पैसा पावत हिन। वो अंड बंड वायरल के मतलब? अब पॉपुलर हो जाइए, जब सब जाने लागे ना, तब पैसा कमाए लगी, वैसे हमहू कमाए लागब। मतलब सब देख लेला ना? हाँ, सब देखत है। अपने मोबाइल चालू करबा ना, हाँ। अपनो मोबाइल ये पाए ना, देखा का? करे के कुछ कहत ना होइयो ना? अरे, जब पैसा कमाए लगे, तो कुछ कहे, आ सब आरती उतारे, आरती, जाना? पैसा गुरु सब चेला। अच्छा, मतलब उनकर इज्जत होइल। और का ना, सब मिले बदे आवत है। मिले बदे? हाँ। मतलब, मिले के मतलब का हो? हाँ। मतलब रात बितावे? अरे, रात वाला मिलन नाय। हाँ। मतलब सब सम्मान करत है उनकर, सब जात पूछत। मतलब सब बियाहे के नेवता लेके लाइन लगा रहे अरे हैं। तू तो घरे रहता नाय, अपने घरे जे बहक के आ जाए ना, हाँ। उ आई पूछे है, "ए, रंजन भौजी घरा कहाँ बाटे?" हाँ। त बता दिया जात है, सब पूरा गाँव लम्बे लम्बे जानत है, जाना? अरे, ई तो बहुत बदनामी वाला काम हो ना। हाँ? केहू भी पूछत चली आई तो सोची कि ओसे अरे, कौनो चक्कर बा। अरे, तू तो एकदम बकलोल रह गया, महालंठ रह गया, का जानबा? हाँ? हाँ, का मतलब? बंदर क्या जाने अदरक का स्वाद, उहे हाल तोहार बाटे। उ तो कचर कचर काट के फेंक दे, ओकर का मतलब? चला। हाँ, का मतलब बताइबे तब न हमें, मतलब मनई मिले के आवत हन, ओकर मतलब बताओ। का तोहे मतलब बताई हो? हाँ? का मतलब बताई, जब तू कुछ समझता ही ना है, बैलगाड़ किधर है, तोहे का समझाई हम? हाँ? बैलगाड़ उ बरधा के पीछे होला। बरधा के पीछे होत है। अच्छा, एक बात सुन। हाँ। जब तोके रीलिए बनाओ के ना, हाँ। 3 दिन के बहिन आइलेन, सुबेरे कहत रहेन। अरे, तोहार बहिन चली जाते ना, हम फ्री हो जाइत। उ तो जाबे करिहे, का है कि बस थोड़ी जइहे ही। जल्दी जाती ना। तो जल्दी का उहे तोहार बैठ के रोटी तोड़िहे का? ऐसन बतियावत हो जैसे तोड़ते हैं। उनके पास टाइम भरल बा। सुबेरे कहे न, सुतले उठले कहे न, "भैया हम जाब।" हम कहे, "बहिनी रुक जो।" हाँ, उहे निहाद कह दिहिन, दुआरे लाग बारात तो समधी निकला घगवास। इतना दिन ना कहिन है, आज जाब, आज जाब करे हैं, तुरंते तैयार हो गइन है। अब साड़ी धोती ना आई तो हर बबुआ कहन पहले ही ले ले, जा पतोहू पहले खरीद लिया बा। जब जाए के भा है, तब कहतन जा साड़ी खरीद लिया बा। अरे धन्य मेहरारू, देख, अरे सुन हमार बात पहले। हाँ, सुनावा, सुनत है तोहार। देख, हाँ। तोके रीलिए बनाओ को जब, हाँ। तो बहिन हमार चल जाई घरे आज। हाँ, हाँ। जब चल जाई, हाँ। जौन लड़किया परानी हन चार छह 10 ठे, हाँ, हाँ। वो चला जाइए। हाँ। खाना रही तई से बनावे के। हाँ। और बिहान दोपहरिया में हाँ। आए त हाँ। रील बनाए और हम गोजी लेके हाँ। खड़ा रहब। हमें मारे बदे? नाही रे, जैसे कौनो अगले बगले आई जइहें, हाँ। कुकुर बिलार, हाँ। तो उन्हन के हकाई, तै डिस्टर्ब ना करत ओके, तै मनमार रील बनाए। तू हमें मारे का था? अब यह हो, देखा, जब सही सलाह दे, त काटे दौड़त हैं। तू गोजी ले खड़ा होके रखइबा, हम रील बनाई त? हाँ। तू सही कहा था? हाँ, भाई, तहूँ वायरल होइ जो, सब वायरल। अरे, तोर हम बतिया समझत है, लेकिन का हो ना हाँ। कि टाइम कम होए के वजह से हाँ। कि हम तोके दिमकवा हमार चकराइया था। एक तो पैदल गाड़ी लेके डोलत है, 1.5 कुंटल गाड़ी और 2 कुंटल के तू, मतलब 1.5 और 2, 3.5 कुंटल हमरे कपारे पे बोझा लेके चलत है ये समय हम। और एक चीज और सुन ले बच्ची, रील बनावत हऊ, हैं? त ढंग से बनावल करा, हैं? क्या सुनाई कि कतौ खेते कुरिया में जहाँ घुसिए वहीं बनाए। अरे तई ढंग से बनावे, मेकअप वेकअप कर ले बढ़िया से। अरे पब्लिक तब देखी कि ऐसे झोटला फोटला छितला के बनाए देबू त काऊ देखी? मेकअप वाला सामान ले जाए बिहान तब। हाँ, आजे चल ले ले। ई बताओ। अच्छा, हाँ। अच्छा, ई बताओ, हाँ। कितना पैसा बाबू देहन? बाबू देहन, काम होइ जाए, काम होइ जाए। काम होइ जाए? हाँ। देख, बड़की बहनी के हाँ। हम तो कहा थी ऊ साड़ी ले ले। कौन वाली? जो नईकी निकरल है के। अच्छा, अच्छा। ऊ 3000, 4000 का आई। हाँ, हाँ, हाँ। 3-4 हजार ऊ ले ले। हाँ। ऊ मझिलकी बहनिया के उहे ले ले, मतलब हाँ। 2500 कम से कम। हाँ, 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 हाँ। हाँ। एक बाद दुइये सड़िए चाहिए और लड़कियन के कपड़ा ले ले। हाँ, हाँ, ले ले, ले ले। दोनों लड़कियन के ले ले, छोटके छोटकिन के। हाँ। कुल इनके कपड़ा पैसा हो ना कम भरे के? हाँ, हाँ, कम भरे के बाटे। हाँ। सबकर ना करेन बाबू लेके। हाँ। खाली साड़ी लेके रहन और मीठे लेके रहन। बहनवन के न लेबे का? और ना पैसा ना है। कितना पैसा देहेन बाबू रे? बाबू कह रहे दू साड़ी ले लो। हाँ। और मीठा तीठा और सामान ले लो उन्ने के। हाँ। अरे त मम्मा मम्मा कहि के लड़किया आल हन, साल भर के बाद आवत हन उन्हान, आ तू खाली उन्हान दीदी कपड़ा लेबू खाली? और का करब? नाहीं, ले ले कपड़ा लड़कियन के ले ले, नाहीं कुलिन के, तो जोन छोटो चला ले ले 100-50 रुपये वाला। कैसन 100-50 वाला लेबू रे? हाँ। हाँ। अब का 5000 वाला लेब का? नाहीं, 5000 नाहीं, 1,500-1,500, 2-2 हजार के आई उन्हन पैंट सैंट बढ़िया से कपड़ा ले ले उन्हन के। 1,500-1,500, 2-2 हजार का। आपन बेच देई का, कपड़ा खरीद देई? का बेचबे? कहाँ से देबै? चला, बड़ा आया। तो वही बोले के चाहत रहा ना कि पैसा हम कम ले आई, 2-5 रुपया हम रखले रहे, जब हम ले आले। अरे चलता भाई, चला। ले आए पैसा ना, सबकर कपड़ा ले भर के। चला ले ले भाई। हाँ, ले ले। हाँ, ले ले, चला। दिमाग जिन खराब। हाँ, चला। एक तो गाड़ी घेरावत घेरावत, दूसरे इनके पास बोझा भाई है एकदम। हाँ, ले ले। चला, अच्छा। एक काम कर। हाँ। उतर, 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 बाबू के लेके चल, साड़ी दिखाओ, हम गाड़ी खड़ी कइके आवत है। चलते धीरे से धइ देब घरे में। पता नहीं इन्हें कहाँ चली आइन, कितना शॉपिंग करत हन, कावन सामान खरीदत हन, कुल पता नहीं चलत हो। आइन का लगत हो कुल। हे, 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 रुक, रुक। दिखाए जो कौन सामान लेहिन, का कैसे करी है? का बाबू? सड़िया उड़िया दिखाओ महू के, चापे चला जात। का देखबा, हम लिया है जो खरीद के। अरे देखी तब वो का ले, कैसे का करे। अच्छा, वो देख ले, देख ले, वो देख ले। ये एकवा दिखाओ। ए, रहा देख के ले है, इन्हें बढ़िया देख के। ऐसे हुआ? हाँ। चल, अच्छा, ठीक, अरे, ठीक। ई लुगरी का करे ले? हाँ? ई लुगरिया का करे ले? कहाँ लुगरी हो, हो? हे, हे, या, हे, या, या। हाँ। हाँ, देखा बाबू, ई साड़ी है। हाँ, हाँ। ई है। हाँ, नंबर 1 के, ठीक, ठीक, ठीक। ई बड़की बिट्टी के दे दू, छोटकी बिट्टी के, ठीक है? हाँ, ठीक, ठीक। हाँ। हाँ, ठीक है। और कौनो दिक्कत ना, कैसे तो ना लेट लगाई दे रे? हैं? अरे बाबू, का बताई, जा, जा, तेल खतम होइ गया। हमार दशा तई देखा, देखा, जनात कि कई दिन के काउनु, आपन दशा देखावत हन, हमार देखा बाबू, हम एकदम पगलाइ गए हुई घामे में, पैदल डोलाएन है। तो उन्होंने तो इतना टाइम लगाई दिया कि इतने सब तक हम बनारस, दिल्ली से आई आई। तो हाँ, गजब बतिया था बाबू, बतिया पैदल। हमार सुने ना है बाबू, गाड़ी के तेल होइ गेला खतम। करे अब यहीं गए गउँवा से बहरवा जैसे माने, वैसे हुच, हुच, हुच कह के गाड़ी गई सुपुट। अब है 500 के कलिए परसों भराई गेल तेल। तब तक त गल है ना राखी बनवावे। हम जाइए धरे आई। जा। जा बेटी, जा, जा, दे दे, और बढ़िया से दे दे उन्हें सबके। यार सुन पगला सारे। चिन्हाए दे। करे, कैसे तेल खतम भले? करे ही बताओ, अब वहीं कलिए परसों ये 500 के तेल भराल है। ए, त बाबू लंदन गल है न रखियो बनावे। लंदन? हाँ, तब का 56, 57, 58 किलोमीटर उनकर नैहर बाटे। कहे हो कि वही बगलिए बियाह कराए दे, त सुनला हइये नहीं, कहबे ना आओ, दूर के रही तब। तो वहाँ ससुर बियाह के लगल रहा। हाँ, तब का, देखे रहे, गाँव में लड़की तो हाँ, चल। कहलक नहीं, रिश्तेदार हरदम पगलइये बतियावत रहत है। का पगलई बतियावत है? करे 500 तेल 58 किलोमीटर में खाई जाई, हैं? अरे, तो उतना तंग नहीं रहा ना, ले गए, दे दे, चार चक्कर सार मारे, एकदम चाट के लम्मा। अच्छा, मतलब पूरा दौड़ाई मारे गाड़ी, तब तो ओकर हालत खराब होइ गेल होए। अब का करी, न दे तो उहो में बेइज्जतिये है ना। चल, अच्छा, ठीक है, हुआ। साड़ी कपड़ा कुल बढ़िया से ले आया। एकदम पसीना पसीना बुड़ गए। हाँ, साड़ी, बाबू साड़ी हम देखे ना आई, लेकिन सड़िया ले, ठीक है। दुल्हनिया ले है, दुल्हनिया ठीक है, ठाक ले। और सुन एक बात। एक बात ये बतावा कि पाँच साड़ी ले, 200-200 वाली तीन ठे ले, और पर जौटी ले लेस का रे उ? 1500-1500 वाली दू ठे ले बाबू, दू ठे। उ दीदी बदे ले होइए। हाँ, हाँ। नंबर 1 का साड़ी। नंबर 1 वाली बतैले रहे। और सुन, अब सब जाए वाला हुए, ठीक ना? हाँ। लड़कन के कम से कम 100-100 रुपया देहे। ले इहे त ना, लेकिन जबरी जेबा में डाल दे। और बिट्टिन के 500-500 रुपया कम से कम। आ समझ में? हाँ बाबू, दे दे बाबू। हाँ। हाँ, चली देखी का करत हन बहिनी। हाँ, चल, चल देखी हमहू तनी का कुल करत हन। चली विदाई करवाई। चली साड़ी पहिले आपन अलगियाई ले तब बोलाई। हमार कौने में हौ? हाँ, ई हमार हौ। एके पहिले चोराई देई। और जौन सस्तक्की हउए, हाँ, सस्ती वाली एमन हौ। आपन चोराई देई तब। दीदी, आवा या सड़िया देख ला।